ए भैया, आज बिट्टी घरे आवत ही है, और दुल्हनिया के बोलाइ के कह दे कि आज बढ़िया बढ़िया रच के खाए के बने दे, जानत नात पात आवत है। अरे, तू तो ऐस कहत हो, जना बिट्टी हरन का कुछ बनबे न करत। ए, तो का खबर, दू घंटा आई बढ़ जाई, तब कहबा बनवाई बे, कई 20 ठे सामान बनवाई के बा, एक ठे नाई। 20 सामान खियाबू? तब का, 20 आइटम बनवाई के बा। कह देते, कह देते, बना दे, काहे परेशान हो तू? हाँ, तो बोला कि कह दे जल्दी से ना। ए, आई सुनत हो? आए। आवा रच के सुना ही आवा। का बा, कुछ काम रहा का? पूजा करे कहत रहे ने, आज बिट्टी हरे आवत हन, पूरी सब्जी, दाल चाउर, अकौड़ी पकौड़ी, अरिया बरिया, बड़ा सारा कुल बनाई ना आवा। जानू, और 2 किलो मीठा, मीठा सीठा मंगा ले, अपन पानी सानी पियावे के। लखत का हो मोर? हाँ अम्मा, ठीक बा, बनाई देबू। हैं? अबे सोचा तो बनाई कि ना बनाई? अरे बड़ा ओरा कहाँ बनाई पावत ही न तू, जवन चीज तू गाँव खाए हो कुल ये, अब शहर अच्छा अच्छा आइटम। शहर कहाँ है, जेकरे माने कुछ आँखी न देखे हैं, आई है बहुत बोलत है। देखा, अगर आप हमें कहें तो हम हक्का नूडल्स बनाई दी, पनीर चिल्ली बनाई दे, चिल्ली पोटैटो बनाई दे, और बेबी कॉर्न बनाई दे क्रिस्पी मस्त से। सुने हो ई कुल? हाँ, ना सुने तो ना है, उन्हें जे जाना था, है बनवाई है, बनावाई चाहे और का ना सैया, अब आजकल के जमाने में दीदी लोग आवत हैं, तो हम ई कुल बनाई देत ही ना। तू एक काम कर, मशरूम लिया, पनीर लिया, पनीर क्रिस्पी मस्त बनाई, और ओकरे बाद ऊ आवत है, जब बरवा कढ़ाई पनीर भी बनाई देबई। ठीक बाटे, हम जाते कुल लेन। अरे माई, जवन वो कहत है, वो खाए के बाद भुला जाबे कुल अरा बरत है। पागल भई है ते। और वैसे भी दीदी के हक्का नूडल्स पसंद बा। एहनो बढ़िया चीज है क्या? अरे, अब तोहका दिया जात है, तू खावन करबू, एक दिन खाए के देखा। और वैसे भी खाए का जानी है। ए अम्मा, का भैया? अब जौन तू बरा फरा कहत हऊ बनवै के, उर्दी के दाल के चले सीली पीसे बतावा? अरे पीस ले, और का खड़ाई बनौबू? सिखाए आई हऊ। मिक्सर में पीस के बनाई दी? ना, मिक्सर में पीसबू त एकदम गील हो जाए, उ चोटा की ना हेलुआ घोरबू का ओकर? ओकर हेलुआ घोरबू? तो दाल चावल सब्जी पूड़ी बनाई दे कहा सिंपल। दाल सब्जी पूड़ी? देख। ए, कुल बन जाएगा। ए, एक काम करा। देखा, जितना बताए उतना बने चाहे। और उतना खात का ही हम देखब कि काव काव खात हैं हमार बिटिया। अम्मा, बनाई देते ही हम। हाँ, तू चिंता मत करा। हाँ, बनवा बहुत जल्दी। एक काम करा बच्चा, तू जा सामान लेके आवा। चल ठीक बा, देख ला का का ना आवे, जौन हो बता दी लागे। जा कुल, हम तोहे व्हाट्सएप पे मैसेज कर देते ही ना। चल। हाँ, दूध ले आया। चल। ठीक बा, पूजा कैले ही पहिले। ठीक। ए, देखा, इहे गड़ चटवा गवा। मेहर बसा, यह है क्या है? हैं? मेहरी के पीछे हमेशा पछियाए रहत है। अरे, खाए दे, तू काहे परेशान होत है? अरे, हम चलते ही फटस बनाए ले, दीदी लोग आवत हैं इनके। अरे, तू इतना जानता हो बनवे बराबर, तू बनाई लेबू? कोशिश करब ना, तोहे सब बिना कुछ भी कइ लेब, ओमन का बा, यूट्यूब पे देख लेता ही बरा कैसे बनत है। एक काम कर, तू रहा दे ना, बाटी हम करवाई दी, तू परेशान मत हो। नाही, तोहे कोनो जरूरत ना करे की, दीदी लोग यहीं कहीं हमरे भाई से बनवाइन है। अरे दीदी लोग और वैसे भी राखी है, वही भौजी खाते खात जाए। अच्छा, ये बतावा, अगर हम रच के खराब बने दे, तू सब ना खाबा? हम तक कुल खाई ले, पागल हो, हैं? हम कुल तू तो शुरू से हमका झेलत चलावत है। याद बा, जरी जरी रोटी पहली नहीं खियाए रहे, तब हमें तू सिखाए रहे। तोहार प्यार रहा ओमे। और तोहार प्यार रहा कि आज हम इतना अच्छा गोल गोल फूली फूली मस्त रोटी बनाई लेइत है। बिल्कुल, बिल्कुल। अब सुना, बहुत परेशान हो जरूरत ना बा। जौन चीज ना समझ में आवे, तू बगल हो जाओ धीरे से, बाकी हम बाटी देख लेब। नहीं, नहीं, हम कइ लेबै, तोहई कुछ करे बा, थोड़ा बहुत तू हेल्प कराई दी है। आज बरा बने तो हमरे हाथे बने, हम बने खियाऊ अम्मा के। सीखे तो द, तू तो हमेशा परेशान रहत है। अरे यार, हम ना चाहे तू परेशान हो। और सुना, रह दे, तू सिल उल हम पीस देबे। तू परेशान हो। तोरे जैसन जीवन साथी पाई गए, अब का है चाहे बतावा। इतना डेरात रहे, हमार शादी नाई भई रही त शादी के नाम से हमरे अंदर भय पैदा हो गया रहा। तोहे पता बा बच्चा, जब भी शादी के नाम घरे वाले लें, हम ही सोची, "हट यार, शादी के जाब, आदमी समझे कि न समझे।" लेकिन तू इतना सपोर्टिव है ना कि मम्मी कुछ भी बोलत ही ना, हम भूल जाइत है। अरे और यार। जितना दिन भर हम काम करे रहित है, जितना दुख दर्द रहत है, शाम के जब तू हमार हालत पूछत है और बतावा ई ऊ, कौनो भी आदमी यही ने रात की काम पे से तो चुपचाप सोई जाई, ओढ़ भिड़ के खाना लिया और खाई ली सोई। लेकिन तू रोज पूछबा और बतावा दिन भर का की हूँ, कैसे रहू, ठीक हूँ, और इतना ही नहीं, जवन धाई धाई तू कहत पानी पी ले, परेशान होइ गई होबू, फिर ओकरे बाद हमें बिना फैन ले कैसे हवा, ई कुल प्यारा ही है ना। अच्छा, ई बतावा, हम त एक काम करित बाहर, तू है तो 52 काम करत हो, हैं? तोहू त आदमी हो। बस हम चाहित है कि हमरे बिटियो को अगर पति मिले तो आपके जैसन मिले। अरे, बिल्कुल, प्रयास किया जाए। हैं? ठीक है, तो हम जाते ही तब जौन है। हाँ, जा सामान वामान कुल अच्छे से ले आ, बढ़ाइन के लिया आया ना। नहीं, ठीक है, हाँ, बढ़ाई ले। और का, काहे कि तीज त्योहार हवई, एक दुइ जने बढ़ी त केहू भी आ सकत है ना भाई। नहीं, ठीक। खियाई दिया जाए। ठीक। और वैसे भी आज हम सारा डिश चाइनीज बनउबई, नूडल्स, हक्का नूडल्स बनाई देत ही, मशरूम क्रिस्पी बनाई देत ही। मीठा में का खाबा, मूंग दाल हलवा बनाई कि खीर बनाई, सेवई बनाई? जवन तोहका सूटेबल लगे। जवन आपके पसंद आए, उ बना दे, मूंग दाल हलवा बना दे। हाँ, ठीक बा, मूंग दाल हलवा बनाई देत ही। हम जाते हैं। हाँ, ठीक बा। और सुना, बहुत परेशान जिन हो, जौन चीज ना समझ में ओकर है, तू आई हम करब। ठीक बाटे। ठीक है? ठीक। बतावला, चली फटाफट काम कइ लेई। वैसे भी इतना अच्छा पति, इतना केयरिंग, सपोर्टिव मिला बा, और काहे चाहे। बनाई लेई फटाफट। अम्मा कुछ भी बोले, पति त हमार सपोर्ट में बा ना, बेचारू हमेशा हमार मदद करत रहत है ना, और का चाहे। दिल है कि मानता नहीं, हो दिल है कि मानता नहीं। ए, ई का करत है? मेहर बसई है का? चूड़ी पहिर लेते। मेहरारू के गुलाम है का तई? हैं? अरे पागल, ये है, इतना काम बा, रच के हेल्प कर देते, का दिक्कत बा? ई कौन हेल्प करता है? हैं? एकदम मई उहा का तू? पगल, ये कहती माई, हट। अरे, ऐस ना कही जा, तो अकेले बेचारी खटत है कुल। अरे, कई देत है, आखिर बताओ का करत है? सब्जी काट देत है, एमे कौन बहुत बड़ी, बहुत पहाड़ टूट पड़त बा? कैसन तोके अच्छा बच्चा कहत रही? हाँ? पागल हो, आजकल जमाने कहीं जवन आए, लड़कियां सब बाबू, बेबी, अच्छा बच्चा और का कहत हिन, नाम लेके ना, हैं? नामो लेके बोलावत हिन। ई सब माई आजकल चलन में जवन आए, तैना चलन में मनसेधू के नाम लेके बोलाई जात है। है तेरी की। हैं? ते देख, पुरान जमाने के रहे तई, अउ उस समय के मेहरारू इतना जागरूक ना आए रहिन, पढ़ी लिखी ना आए रहिन। अब पढ़ी लिखी हन, देखत है आदमी के कंधा से कंधा मिलाए चलत हिन, हर काम करत हिन आदमी वाला। तेही नाते समय बदल गया। माई जौन है, ओकरे अनुरूप, समय के अनुरूप ढली हन, पढ़ी लिखी हन, कह देती, "नहीं, कौन बड़ी बात बा, पागल है का, बुरा नाहीं मान जा", सब कहत हन। हमारे सबके मनसेधू रहन, एक गिलास पानी लेके ना पी सकत रहे। तोहे तो देखी तो गोड़ दबावत रहत है। हैं? ए मनसेधू है कि निहंगा है, लेके आई बा है, छछोन्नरिया। हैं? अब वहाँ कह दे तो बुरा मान जाबे तो। हैं? का बुरा मान जा? जीजा नाहीं दबौतन रे, बिट्टी गोड़ नाहीं दबौतन जीजा। हाँ, दबावत देखे रहते। देखे रहे, देखे ना रहे। इनकी कि नाहीं मेहर बसई हैं, सब चूड़ी पहिरे हैं मार। अच्छा। बाजत। तब? है तेरे, अच्छा ये बताओ। हैं? अगर दमाद बिटिया के कह देत बा तब त ठीक बा, अब बेटवा पतोहू करत बा त बड़ा जवान है कि एकदम जान ला कि बहुत बड़ा गुनाह कह देत बा, त कैसन सोच बा तोर माई, सोच बदल। हाँ, सोच बदल, इहे कह रहे। बहनोई नाहीं करतन रे, बड़का बहनोई। करत है बहनोई। और छोटका जीजो तो जवन है करत धरत हन, कम नाहीं करतन बहनी बता। जवन बहनोई करे, उहे तोहू करे। तू तो एकदम से मेहर बसा है, मेहरारू के गुलाम है तू। हाँ, चुप अब रहते। कहे, हे लुगवा पछाड़े के ना, तो उहो करबा तू। एके जान लो, हमन के मनई है तू। अच्छा। लेके आई बाटे है, देसी चिरैया मराठी बोल। बक! हरामजादे कुत्ता। अरे बप्पा हो। अच्छा ही बताओ, तोका एक रोटी सुकून से मिले त घर परिवार इतने अच्छा से चलत बा, हैं? ते तोसे देख नहीं आ जाता ही? ते बिना मतलब के कलह मचावत। अगर ये एक दिन तोरे बात के जौन है, उ पलट के जवाब दे लागे ना, हमके नाहीं लागत है कहीं घरे में सुख शांति रहे। का करबा लेके आई है तोहरे हाथ में उलट के जवाब दे करे लागे, हैं? अरे तो तोहई बनाए है का? आई है लेके। के बनाए तब जौन है, हम नाहीं बनाए है। ए, बनाए मार बनाए है कि देखत ही। चुप रह, जाए दे। बिना मतलब कुछ चीज जौन है माई देख के इग्नोर करा कर, जब घरे में शांति बनी बा, कुल चलत बा ठीक ठाक से, का बिना मतलब के। तो चीरत है ना, सब्जी काटत है, जाए बनउबो की है। उन्हें कह दिया घुघुट काट के बैठी ही। जब तक बेबी। हाँ, हाँ। ए बेबी। हाँ, क्या हुआ? इधर आओ। अब देखा, अब कहा था, "हे बेबी, इधर आवा।" हे, ई कवन भाषा है रे? ले आई है। अरे बेबी, बेबी। हैं? ये कुल काला देखावे बदे ले आई बेटा कुल हमें। तेरे माई का। तै माई। कैसा बेबी कहा था तू? अरे, हे, तू पागल, ये का बताई? हाँ। अरे, आ रहे हैं भाई, आ रहे हैं। हाँ, या देखा। अरे, आ रहे हैं बेबी। जा देखा, थक गई होई, फिर गोड़ वोड़ मीजे उनकर। ए, नहाए धोए होई, लुगा धोती। हम जाती दे दे नहीं चिरी, ते बिना मतलब ते, हट। हट, कुत्ता, हरामजादा, कुत्ता। अयो रामा, हाथ से दिल खो गया, अयो रामा, हाथ से ये दिल खो गया। मुझे बाली उमरिया में, बाली उमरिया में कुछ हो गया, अयो रामा। हे, कैसन हमरे बेटउआ के तू बाबू बाबू कहत हो, हाँ? अरे अम्मा, त का भवा बाबू बाबू कहत ही? पति हन हमार, आजकल इतना चलत है, आजुस कहत ही क्या? ए, तोहई भी जान रहू का, लेके आए रहू 9 महीना, तोहई ढोए रहू का? ई कौन बात भवा? देवी, बावन से तू नावै फेरे बाटू है। अब ये पहले उनका हम राजू राजू कह के बुलावत रहे, तब तोहे तकलीफ रहा, पति के नाम ना ले जाती, ऊ पूरा रिश्तेदार में हल्ला कई ना ऊ। अब उन्हें बेबी, बच्चा, बाबू, सोना कहत ही, तबो तोहे तकलीफ बा, त काऊ कह के बुलाई? कही हे हो, यहाँ आ जा। तब का, धाई बच्चा, धाई बच्ची, ई कवन का बोला बा है? जना लेत आए रहू कुछ फुकतिया सवारी में ही। अरे अम्मा, तो बाबू देख रहे हो? हाँ, देख रहो हो। बाबू का करी? निकाल देही? अम्मा, तो झूठ ही रची रची बात पे तिनगी रह तू इतना। खाना बनवत ही, आराम से बैठे, तू हवा में जा। नहीं देखा, अब शुद्ध बात बोला कर कि हमहू जाइए समझ पाई। बाबू, बाबू, एबी, बेबी, निपरवा चरखा मार, बिष्ठ नावै फेरे है उ हमरे बेटवा के। ठीक बा अम्मा, अब ना कहबै बाबू बेबी। नहीं, अजुक में जिस कहू जिन। जौन हम बोलाई थी वही कहू। ठीक नहीं खाए ना, जान गयो कि नहीं? तू करियो बोलाओ, तू करियो बोलाई। कई हम करियो बोलाई थे, हम गोरका बोलाई थे कि करियो बोलाई थे? हैं, करियवा कहता ही है। तो कही काऊ कही, मैं अब बताए दे अच्छे से तू। हाँ? काऊ कही बोलाई? ए, मनई अपने परानी का आदमी के नाव बढ़िया बढ़िया फेरे रहा था, उहै लेके कहै। काऊ बढ़िया बढ़िया नाम? हाँ। जैसे कि? हाँ, जैसे का? तू ना नाव जानतू, तो तोहे बताई, लिख दे क्या? बाबू, ये माँ दिमाग खाता ही। ए, दिमाग खाता ही है। ए, माई। है? शांत। एक मिनट, ये कहत हईन, अपने हिसाब से तू नाम कुछ रख, काऊ नाम रखी तहार? अरे माई, नाम रख है। का बिना मतलब बात? अरे, ये क्या रही क्या? भग। कैसे वाले रही, मुझे पिया रही का? अरे चलन है आजकल, सब कहत हैं बिना मतलब बेबी, तोहई बताओ काऊ कही तो काम बोलाइया। नाम लें तब सही बे? नाही, नाम जी ले। अरे तो भैया मैं बतावत जाबा, डोका फिरत हमार। तोहई बताओ का डोका। कहें, बिना मतलब के कुछ नहीं यार। ए जी, ओ जी हम ना कहेंगे, हम तो सीधा तुमको बाबू कहेंगे। हाँ, सुन ले। ओ बेबी, हाँ, क्या कह के मुझको बुलाओगे? चल। इनसे देखा ना जाता। नहीं, तो ना देखियो। हमारे सामने अडे बडे जिन बोला। तब का कहत हुई, एक कोरम देख खेलाई, रोमांस होई ना दे, तू खेलबू कहाँ से? हाँ। दरार तो तू बीच में बनी हऊ। बनी हऊ। इतना दिन कते आई हऊ? इतना दिन कते आई हऊ? सबके हाथ के तोर पाछे पाछे काहे उन्हन के कक दू दू ठोई जवन खेलावत है। हम तो हम खेलाई, तो है खेलाई। हम दोनों जने अबे सेविंग करत ही। हैं। कल के बच्चा के पढ़ावे लिखावे का, अबहीं से पहले सेविंग कर लेब, तब पैदा करब, जौने हमें सबके स्ट्रेस ना रहे लाइफ में कि हाँ, का करे बा, का नाई। हम सब 50 लाख रुपये खाता में रख लेब, तब बच्चा पैदा करब, जौने ओकरे एजुकेशन भी रखा रहे। समझे? तोरे सबकी नाई नाई अम्मा पैदा कर छितराई देई, कौनो गांड खुली रही। ए, तब का तू बहुत ए माई, ए। का? जाए दे, चल, जा देख बिट्टी हरे आवत होई, बैठ जवन आए थे बरामदा में, और यहीं कौनो चीज कमी ना आवे, ते बिना मतलब एक नाते बनवाई दे ना। हाँ, बेबी। जा, ताई तब है, अब मुझे आई है ना, जा, वो तो एक मिनट, एक नाते तो बेबी, इनका हम कुछ नहीं कहे कि अम्मा, अरे सुनबू पहले, ए जी, एक नाते तो हम आपके कहे कि आप बल्कि सब्जी काट लें, अम्मा का करे परेशान हो, आपके हम कुछ अढ़ाई तो कबहू बतावा, आपके तो मस्त एंजॉय करके रहे चाहे। अब है अढ़ाऊ लगे ही तोहके कुछ कहे लगे अम्मा, हे के दे, अरे नहीं, देहे होते तो बैठे बैठे का सब्जी काटे हमरे पाउरू खुनाने। अरे तू का, तू मोहे ठीक बाटे, एक काम करा, तब चाउमीन उबाल दे। चाउमीन उबाल दे। हाँ, चाउमीन उबाल दे। अरे ते जा माई। अच्छा, अब कह दी है तो चली चाउमीन उजार दे, बस। उबाल दे, नहीं तो नहाई ले तो तोहार धोती लागी पछाड़ा है। ए, ये ही रंग की बड़ी नगद है। हाँ, उससे बात करती हो तुम बिना मतलब। अरे बेबी, का बताई? अब कहत हईन हमका तू बेबी जिन बोला, कहत हईन ऊ कही, काऊ कही बोलाई ना, मो ना बतावत हईन। अरे माई, गाँव देहात का यार, ई सब के ना समझ में। एक नाते हम कहे है कि जिन काटा सब्जी, जिन कुछ करे, लगा तू मेहरारू के हेल्प करावे, तोरे माई के नेवर लागत है। जा दे, महतारी हन, बुढ़ापा हन, अब उनकर भी बात सहे सुना कर, कौनो बात ना बे, अब बहुत बुरा जिन माना कर, जानत हो ना? नहीं, हम उनकर तो रोज खबे, इग्नोर it. और कुछ हो तो जौन है हम कह देते हैं, तू रह दे, परेशान जिन हो। नहीं। कब तक लगी हो? तोहे कह रहे रेड चिल्ली सॉस लिया हुआ के, तो तू लेके चला है ग्रीन चिल्ली सॉस, बताओ, कंफ्यूज होई है। ओहो यार, हम लागत कह रहे, उहे भूल गयो लागत। बात थोड़ा खाली नहीं। बाटइ, पुराना रहा, अपन काम चलावत है। काम चलाई दे। चला, मस्त का नूडल्स बनावत ही। ठीक, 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 तैयारी करा। हाँ, तैयारी करत ही। देखा, अगर वो सब आवत हो तो लिया का, एक जनी आवत है इनका। हाँ, कहीं तो दुनहु बिट्टी है। का वो आवत है? यार, का वो बेचारी है, वो तो बहिन है, उरज के गरीब घरे में तो का गरीब घरे हैं, का फालतू चली आवत हैं, वही लेके ही खपड़ा। ये सोच बदला, जो ना वो बहिन है। हाँ, चला ठीक बा। तो हम का कहते हैं, आप सुने पहले हमार बात। बड़की दीदी जौन आवत हइन, उनका बिदा हम साड़ी ले हई और एक सोने का अंगूठी बनवाए हई, हाँ। अच्छा। और छोटकी दीदी के खाली साड़ी ले हई, तो बताया जिन का अंगूठी है, नहीं तो नहु मुँह फुलाई लेइहीं। कौनो बात ना है, लेकिन पारी पारा भी जाएगी, लेकिन यार, अब सथवा जाए, लेकिन तो वो कुल देखा जाए, अब उनका दई देता ही, काहे कि को देखा बड़वारे घरे कहिन, वहीं जइहीं तो सब कहे, "काऊ पाऊ तोहार भौजी काऊ दिहिन, है कि नाई?" ए हइन गरीब, अब गरीब हइन, एक लुगरी पाई जइहीं, तबो सब खुश होइ जाए। सुना है, बेचारी परेशान बा, आए त अपने बहन, हम तो कहते जौन ई चीजिया एका देबू, उ चीजिया ओका दे देबू, पर कुछ काम धाम हो जाए बेचारी। Baby, don't make me confuse, I will handle it. ओहो। जाओ, हाँ। ठीक है, जैसन तुम्हारी। का रे दीदी, तोहका त फोन करे रहे, कहत रहे ना, आप कैसे चली आए? जही बता दी तू पिसिया ले। अरे आवत रहो रची गड़ी में बैठा आई हो तू। वैसे बेबी तोके एसी क हवा थोड़ी सूट करे लग, तू वहाँ उल्टी सुल्टी करे। अब मड़ा मुड़ी में रहा तू, गन्हाबो करत तू वैसे ही। इतना बेइज्जती मार करत हऊ है, लाज नाई लगत है? झोला लइके आई हो तू? हमरा जवन रहे हम उहे लियाउब, समझू कि नाई, बड़ी आई हऊ। गरीब हन, केतना कड़ में चलत हिन। का भाभी, आज बहुत बिजी हो? अरे नहीं देवर जी, ऐसी कोई बात नहीं है। आई यहाँ बता। अरे, ऊ आज तोहार मेहरारू लोग ही आवत हइन ने, तो हम तैयारी करत रहे खाना वाना बनवाई के। कैसन मेहरारू हो? अरे, तोहार दीदी आवत हइन। तू ना, अच्छा, मेहरारू के नाम लेहु, एक लड़की बाटे, मुझसे बहुत प्यार करी थे, भैया से कह नहीं पावत है जानू। अब भाई देखा था, हम शादी करे, तोहार मम्मी खुद ही ऐसे नाटक करत हइन, ऊपर से तो हूँ। तू ही के नाते ना, कि थोड़ा सा तू खैर, कौनो बात नहीं, देवरानी जी के हम देखावा। हेल्प वेल्प करबू, ठीक रहे। काहे ना हेल्प करब? एकलौता त हमार देवर भी इतना प्यारा, हेल्प करबई करब। जैसी कहा ओसी कराई दी, कतो हमार बहिनी इतना पसंद आई बे। ना, बहिनी ना, बा एक लड़की जानू, बहुत प्यार करी थे मुझसे। तो ये आए। चल, अच्छी बात बा, सुंदर त बा, काफी अच्छी बा। वैसे भी देवर जी, मेहरारू में कभो भी देखा, सकल सूरत ना, ओकर दिल देखा, जैसे तोहार भैया देखे हन हमरे अंदर, है कि नहीं? थोड़ा सा स्वभाव और ठीक बा ओकर ना, जौन कही थे सुन लेते हैं। और नहीं, अच्छी बात बा। और वैसे भी तोहार शादी करे के उम्र हो गई बा। आ हमहू तो गाना गा के डांस करब, "लो चली मैं अपने देवर की बारात लेके।" होबे करे भाभी, तो भैया से बतलाबू? बतियाए ले भाई। वैसे भी आज बहुत खुश हन, आज ही बात कर लेते ही हम। बतलाए लो, जानू। और मम्मी से थोड़ा सा कह दो। मम्मी जान तूने मम्मी के देवर, मम्मी के तो छोड़ा, अगर तोहार भैया राजी हो जाइहीं तो मम्मी तो अपने आप ही मान जाइहीं। Don't worry, I will convince him. चला ठीक बा। वैसे बात कराया आज, हाँ, देवरानी जी से। ठीक बा। हाँ। अरे मम्मी नमस्ते। ठीक है, भगवान बना रहे, बैठ। नमस्ते अम्मी। निके रह, भगवान बनाए रहे। आओ बैठे। भौजी कहाँ गई? भौजी हुई किचन में, माई सानत वाला सामान, हम जाते भौजी के लगे। बेटी, ये देखा था। हे, हम मेरे बहिनी के फोन लगाए रहे, हम कहे जाबू तू घरे राखी बांधे भैया के, कहा ताई नाही। ओकरे बाद हम जब आइ गए ना, तो हम कहे रचिक बहिनी फोन करे रहे, बताए होते मऊ चर्चा कौन चली आई। हाँ, ले आई होते संगे। हाँ, आखिर गाड़ी बदल बदल त आए है, जवन भाड़ा दे है, वो इनकर तेल भराई दे होइत। हाँ, तो कहा ताई तू गन्हात हूँ। गन्हाता हो। और का? हाँ, बिटिया बोल के भरा जरा बाटइ है, कुल कुलिन मही आजाद हइन है, तो तू गन्हाबे करबू। तोहे भगवान गरीब कह देन, तोहरे नाई है, तो तू गन्हात हउ, महकत ही। हाँ, यही बता, ई कवन कहइ वाली बात रहा, यही आवत रहा, संघा लाग ले आई हो तू, हैं? अपन दुनू जनी साथे लाग बहिन, दुनू बहिन बोलत बतलात चली जाओ तू। अब कहत ही है, गन्हात ही है, ए बिटिया बड़ी अरे, त उनकर बड़वारे घरे में बियाह करे हउ, हमार त झोंक देउ चूल्हा में। अब का करी बिटिया, अपन अपन नसीब होत है, समय इंतजार करब तो हम भरे जरे भगवान तो हम देही। देखा उनसे ज्यादा होइ जाबो तो हम। भौजी कहाँ है? भौजी वहीं सानत पोवत होई, वहीं अपन किचनवा माही, उहीं गइनी भौजी के लगे। मनई पहिले महतारी से रच के दुखा सुखा बतलात है, नहीं तो भौजी बाय उदास भई आइन, झोला झंडी धइ के, हे धइ के जात है भौजी के लगे। आ जाए दो, तो भौजी से मिली ही ने। हाँ, जाए दे, मिले दे बिटिया। अब भैया कहाँ है, ना देखात हैं? भैया उहीं होइहैं कतौ बरचटाई करत होइहैं अपन, चाहे उहीं अपन बनवत चोनवत होइहैं, ओनहु उहीं घुसुरा होइहैं, चफना होइहैं अपन उहीं। ए, ताई हियाँ बैठे चाहे गान मेहरी संगे काम करावत हैं का? मेहर बस आया है बिटिया, जब से उहीं जहाँ नाई तहाँ घुसुरा रहे, जानू। तहरा के नाई पावतू का कि जिन जाही बैठा रहो? का हरकी बिटिया, रचे आँखी कोटन करत, कहू हमरे हरके से हमरे कहे सुने बाबा का? हाँ, त मेहर बसान दिन भर मेहरी गुलाम करबइन करिही। मेहर जौन कहे तौन करिही, कपड़ा कचार देही, मेहर कहे नहवाई त नहवाऊ देही। अरे बिटिया, कुल करत हुई भीतरा, उही भीतरा कुल करत है। हमें के चल, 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 बैठ, बैठ, का बोलत है, का बोलत है? अरे खाना उना देथिन भौजी? के? भौजी तो का? देथी बिटिया, देथी। कपड़ा उपड़ा तोर कचारथिन ना? हाँ, कचारत धोवथिन, कबो कबो कचार देथिन। ना कचारथिन, हम कचार लेइत है, उन्हें लखीत है। हे बिटिया, का करी? अब हाँ, कहा त ढेर बा, ना कहा त कुछ ना है। अगर बुराई करत दुनिया के रान परोस जानत हूँ, हँसिहैं, एक मारी कुछ कही तो होइत ना। बढ़िया माई। हैं? पानी ओनी ना पूछबू का? ए, गोहराई दुल्हनिया के ले आवे। अब देखत हऊ, एक जनी गई ना, कहत आई कि हाँ, चला, चलत हई, पनिया ले चला, बड़की बहिनिया आई बाटे, चला रे, पानी ओनी पिए ओ कि ना काली पिए, हाँ। आई, ओ हमका देख के जरत आइन, तू उनसे पानी मंगावत हू? ओकरे हाथे हम पी ना। हाँ, बिटिया, उनके भगवान ढेर गाँजे हैं, यहाँ कमारी जरत हैं, तोहरे नाई बा, हे चला, तू थोड़े खाऊ पहिरो। जानो? अरे बतावा, लब उनके ना सुझाता खाए, कई बहिनिया आए बेले कि चला पानी ओनी पियावा, बा उनके सूझ, उहे घुसुरा होए हैं, अब हुआं ओना कुछ ना जनाता। मेहर बसा के नाई जनाता है, एक अरे बहिनिया एक खेत यहाँ आइबे, त खेत आइके बैठी होए, पानी ओनी ले जाबे, पूछबे ओके, कि वैसे ही आई बाटे है बैठी रहे। जाए दे बिटिया, का ओका कहे, उ बाबू सोना उहे बा है, उहीं आपन रहत है। बच्चा कह के कहे, बबुआ कहे, हाँ, ओके जना हमेशा खेलावत रहे, उहीं चफना रहे, उहीं तब का मेहर रहे, जवन आउ बाउ बखे तवनै कहे, बच्चा, बच्चा हे, दका नाउ धराए बा, मार फेरे बा, जानू, हमरे सामने कहा जिन करा कर। आज जना वो पैदा के हैं का, ऐसे कहथिन बाबू बिगड़ी सोना। रहे बिट्टी, एक दिन बहुत बिगड़ी रहे, तहिन 9 महीना ले उठी बैठी रहे, का लेके आई है, हैं? अरे कतौ बेबी कहे, कतौ काऊ कहे, हम कहे, "ई कमन, अरे बात है भैया, देसी चिड़ैया मराठी बोल।" हमरे बहुत रिस लागत है बिटिया। अब वहाँ जा देखा तो वहीं मेहर बसा, वहीं चफना होए, मेहरी के लगे फुसुर फुसुर काने के लगे, वहीं का। अरे मम्मी, हम झोला लइके आवत रहे, का तन झोला लियाई हऊ है? हम देखा केतना नीक नीक सामान लइके आई, हमका जौन हमरे रहे तौन लियाऊ ना। हाँ, तब का? तोहरे तो भाई बा, भरा जरब चाहे तू जवन उठा के लइ जा। हाँ, और का बिटिया, हमरे जवन बा है, हमें तू 4 किलो लेहे होबू, त हम 1 किलो लेहे है। तो का कर, वो बहुत आगे हैं, उही कोरी वो रहत ही, जानू? हाँ। ए बिटिया, हरियरकी डार साबुन आवत है, झुरकी ना आए बिटिया। ए दीदी, आओ, पानी पी ले। हाँ, अबहीं कई कंठ खुला बा, 2 घंटा आए होई गए, तबहीं के देखा तो बड़ी नागिन बे, अबहीं कई कंठ खुला है, अबहीं कई। हाँ, आई बतावा। आई ना मिले उले। हैं? हाँ, बहन, बतावा। कहते नाला पानी पी ले। अब खाए के बेला भवा बा कि पानी पी ही? हाँ, जाए दे, हमें का पूछी ही? अरे बिटिया। बड़की पतोह अब का पूछ? हाँ, तब बड़की जने पूछी ही, हमका पूछी ही? अरे, बड़की जनी के तो देखबू तो जना अफलातून भई हैं, जना इनकी किनारे केहू दुनिया में बटबन की है। जाए दे बिटिया, संतोष के रहे, के जाने भगवान करे, उनहू से आगे निकल जाए। जानू, सब दिन पानी के बूड़ा पानी में नाई रहते। आवा दीदी, पी ल पनिया। हाँ, आवत ही। जा देखा, बोलावत है, जा पी ले। हाँ, देखित कौन इमरी दई देथिन, बोलावत है ना। बिटिया, जवन दे तवन अपन पी खाई ले। बतिया जाता है, उसे भी देखत नाई है वो, कितना नाई माई बिटिया इतने दिन बाद मिली है। और का? वैसे बहुत बढ़िया की भाभी, हमार फेवरेट नूडल्स बनाई दू तू। अरे इतना ही नाई, अबे मशरूम क्रिस्पी, कढ़ाई पनीर कुल बचे ही बाटे, बनावत ही। आप सबे बस रेस्ट कराई आराम से। केथा खुशी में? अरे कितना ना राखी है, माँ ननद लोग ही आई हैं। हाँ, बहुत गर्मी लाग भाभी, चलती बेडरूम में तोरे सोब, एसी लाग बा। हाँ, जा चालू कइलू। अरे बेबी, बेबी, देखो तो आँख में कुछ चला गया मेरे। अरे कैसे भाई, कुछ जाएगा? मामा, बहुत जलन हो रहा है बेटा। अरे एक मिनट रुको, पानी छापा मारे चाहे तुमसे। आ देखा, के फूकत है, उ मरिया जात न भैया। अरे कार बहिनी तो ये आई है। हाँ, आई गए। आँखी में चला गब, वो फूंकत आई, पागली है। आ, तब छोड़ू दोन है। छोड़ दे, और का हाल बा? और ठीक बा, आई है। बहिन आई गई, नाई कहन हाल चाल लाई लिए, मेहरी गुलाम बाहन। अरे तो हमके अबहीं जान पाए, पगली ते बा है ना, माइक लगा तो बैठ गई हुए हमके लागत है। हाँ, और कैसे हैं? सही कहता। ठीक है। बहनोई ठीक है? हाँ, ठीक है। चल ठीक बहनिया, बहनिया, लेकिन तोरे दिमाग ना है, जैसे रहे छोड़ के वैसे रह गए थे, ये और दीदी, कैसे बोलत हऊ रचकियो, तमीज नाइन, बड़े छोटे से कैसे बोल जात है। सही त कहे। पति हन अगर बोलिन देहन त नाही यार, हमेशा तो अब मना करत, जिन बोला, जिन बोला, बोले धमका। कवन गलती कई देहे, बोला तो बोला। त हमार पति हन, हमसे न चिपकी, तोसी चिपकी का? देखा भाभी, ढेर बोलत हऊ, हम का ढेर बोलत हऊ। जो नखिए फूकत रहन, वही कहे है ना। साल भरे ओ ना फूकी, के फूके? तू फूकबू का? वैसे भी तू त आवे वाली रहू राखी के दिन, अब भाई का टूट पड़ू? आज मनई अउबो न करे का? का भैया, ये सुनवउबा का? वैसे भी दीदी, दीदी तो कद बहाना चाहत है, कब कवन त्योहार पड़े, 4 दिन पहले टपकी। अरे भाई। अपना त अपने भतारो के लेके टपका दुनिया ताई कहाँ छोड़ दियो? शांत रहो, फालतू बिना मतलब के। कौन बात नहीं बहन, अरे जाए दे, भौजाई हैं तो उनके बातें बुरा जिन। आज भौजाई है, ऐसे बोलही का? अरे पागल ही हम, ए, फालतू मत बोलो तुम। इनका टोन देखो। अरे तुम जाओ यार, तुम जाओ यहाँ से। हाँ, मैं तो जाऊंगी ही। जाओ काम करो अपना। अरे बड़की बहिन आई, ओका तो खूब मानत हऊ, हमका देख के जरत हऊ। अरे पागल। तो वैसे ही आप हो ही, वो तो कितनी अच्छी हैं, अपना स्टैंडर्ड मेंटेन कर चलती हैं, और तुम? यार, बिना मतलब की बात कर रही हो तुम, फालतू बात। ए बहिनी। कब्बई कहीं नहीं, कहीं पानी दाना ले। इसीलिए आप गरीब हैं अपनी आदत से। ए बड़ी, ए बहिनी, ते पागल ही है, हम बाटी तो, ते ओकरे ऊपर जिन ध्यान देवा कर भाई, हम तो हट का भाई, ए। ए, राखी बान्हे आई है, कम से कम इज्जत कर, काहे न त सही में तोरे दिमाग ना है, पागल है ते, चल ते बैठ, हम पानी लेके आवत है, पागल है ते। मेहरी गुलाम बाहन नदी गाड़ू न आइते। तेरे, हमरे बहिनियों पगलई है, काऊ कही। ए, सुनो, इधर आओ। नहीं, नहीं, जाओ, जाओ। आँखी में चला गया, इधर लाओ, इधर निकला कि नहीं? बिना मतलब, काहे कम बोला करो, पागल हो तुम? लाओ, लाओ। अरे दिक्कत होगी भाई, देखने, धुल लेना। निकल, देखो निकल। कैसे प्यार करते हो, झलक रहा है साफ। प्यार तो है ये है, लेकिन तुम भी थोड़ा कंट्रोल किया करो, बहन है यार। नहीं यार, इनको बोलोगे नहीं ना तो ये समझेंगी नहीं, बहुत ज्यादा ही एकदम तुम्हारी मॉम की टू कॉपी हैं, एकदम अपने माइप चली गई हैं इन। जाए दे यार, समझदार। बेबी, तुम किस पे गए हो यार, इतने स्वीट, हर चीज समझ लेते हो। देखो, सबके सामने कुछ भी होता है, मतलब बहन भी खुश, बीबी भी खुश, बीबी को अलग से मना लोगे। करना पड़ता है। नॉटी नहीं तो। करना पड़ता है। हाँ, अब चलो, आओ। चल। किचन में आओ। चल। आओ बेटी, प्लेटवा तैयार कर ले, लेट होता। फटाफट तैयार करा। जल्दी निकल, तुन का मान मोहना देखा ता, उहो वैसे लेट होत बाटे, हे कब का थे तैयार करे तोहके। जल्दी निकाला। और कुछ नाई रही, खपड़ी खपड़ा लइके आऊ है। तबई कही काहे ना निकल, तब धाई हमार मुँह देखत, धाई एकर मुँह देखत है। चला, हर साल तो बिस्कुट लियावत रहो, अपन पोजीशन त बदलू है, नरसा लियाई के खपड़ी खपड़ा लइके आइन, छी, थू, और कुछ ना मिला इनके। जकरे जौन रहे उहे लियाए न, तू दई देबू का, बड़ी आई है उहे। हाँ, बढ़िया लागत है। दीदी, आप बड़ी हैं ना, पहले आप राखी बान्हई। हाँ, हम बन्हबे करे जब सबसे पहले आई है इधर। भला है, बुरा है, जैसा भी है, मेरा पति। का गावत है आवा भाई? का रे भौजी, ये कुल का बे तैं? भाभी, मैगी बनावे चली गई का? अरे, गड़बड़ होइ गयो। दिमाग काम नाहीं करत तोहार। गाय देत ही है दूसर बढ़िया का। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे अपनी बहन को भूल जाना। का भाभी, जिन गावत तू ऐसन गाना? एक मिनट। निमिया की डाली। ए, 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 पकड़त का हऊ भाभी? ए, नटइये फाट जाता, जन चोकरत हऊ। भाभी, थोड़ा अच्छे से गावा, हमहू ना अच्छा लागता। रह दे, मैं नहीं गाऊंगा। अरे, गाऊ तू न, कौनो दिक्कत ना आइने। गावे सहूर से गावा, आऊ बाऊ गावा। पनिया ना लिया का? नाही, पानी पिए ला तार मोहनो बाटे है, बर्फी खाए लिए भाई बहुत ऊपर। लिया का दीदी पनिया? नाही जिन लिया मोहनो बिन का सबके पानी पिए ला है। तू हऊ मान गयो, एक जनी आऊ रही ना, बा कुछ कही दे दहिने बाएं देख के लड़ गई। खियाऊ तू ना अपन ईठा पाथर लइका आई हो बान्हा राखी। अरे घरे जवन रहे उहन लियाए। तू तो बर्फी लिया, तू तो बड़वारे घरे का हू। उ तो हम हबे कि इतना मुलायम बर्फी लिया है, रहन भई मुलायम। बहुत मुलायम रहे। ए बहिनी। अब हाँ यही खींच के मारब ना, मोहना बेहतर होई जाता हर। लड़ी ले जा पहिले तू सबे, नहीं लड़ी ले जा। का कही? साल भरे त्योहार एक दिन महाभारत फाने हईन। ए बहिनी, तोहन लड़ाई आई हो, राखी बांधे रे? दुन्नो करई आई, खियाओ तुन खपड़ा लो, कब बैठ तक हाथ है खियावे के। ए यार, कम बोलतई। यही मारी हम नाई आवत रहे। ए बहिनी, ए ते हमार प्यारी बहिन। एक मिनट, ए बेबी, इन्हें सबके कदा आगे पीछे आवा करई। दुनो जनी लड़िया हुआ सियारे के न्याय लड़त रहत हिन। अरे भाई, तू चुप रहा ना। भाभी, तू बीच में जिन बोला कर, बताई देत ही। जब बहिनी बहिनी में होत ह त। मैं धसी है, हला हला लुगरी, हटा, चली गुजरी। ए बच्ची, ते बुरा जिन मान, ते ये कर रख ले, अब ते बांध हमके, ते पागल है ते? अरे बांध देते न, बांध रखिया। बांध। इतना दुलावत हईन कि जैसे लिया है निमिर्ती खियावे बिदु। खियाबू तू आपन खपड़ा इलवाए। अरे ढेर बोलू, ढेर बोलबू, आ, ढेर बोलबू। भैया राखी न बनी, हाँ, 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 अरे, एना राखी न बनी जवन आए। वैसे मुलायम भातवा में ले फुट जाए, मारे ले नाइन मार बर्फी। ए सुन, मार के रखो भैया, हूँ जाए रास्ता में कहे तो नन मार, समझे? बांध ते बेटी, ते बिना मतलब ते सही में तोर दिमाग काम ना करत, काव कही हम। बार भैया, तहूँ ऐसे बोलबे? अरे मार के अरबे बेटी, ते बांध। अरे पहले ओके आरतिया ले। पहले तुझमें ना चुनाव लड़ ले, ओकरे बाद बनवाया। देखे मुँहा जिन जरा दे। आ ढेर बोलबे ना भाई, से ऊपर फेंक देबे। अरे यार, का चिढ़ावत भाई, का चिढ़ावत है यार? बांध बेटी ते। टिकवा देखू, मथवे पे लगाओ। अरे भाई। आउ तहिन बांध देते ना, बहनी तई बांध दे। देखू दहिने बाएं देखा देखा त हिमनी चौक दू भैया के आना रह जाए तोरी में। आ ढेर बोलत हूँ। ये आवा जल्दी से। हे भैया रुक, खाए चक्कर में जिन पड़े, चाट के काम चलाए नहीं दांत तो टूट जाए तोर। अरे काव कही, आउ आउ बोलत हैं। ए, ते बेटी खिया। ढेर बोलत हैं, ढेर बोलत हैं, ना बांधब जा। बताई। होई गे? अरे भाई, ये सब राखी बांधे आवत है, महाभारत, महाभारत करई आवत जातू तू सभी। हेल्प करत रहे जाइए, थारे दांत न टूटे। कहे चाट के काम चलाई, तोरे नसीब में ना रही। अरे का बताई? आवा दीदी, आपन हाथ पद ला। का खोला कहाँ है? पहले पैसा निकाल। जा हाथ पद ला, जा, जा। जा, दे तन जा। भौजी बा ना? का कही, ओका बेचारी के नाराज कर दिहे, बतावा हमार वैसे ही हवे की खपड़ा खपड़ी ले आए तो। बहुत झगड़ा हुए हैं राजू। ए, मारा। जना सही समय बियाह होई गया, नहीं तो नरक फान देते। चला। चल।